दुकान के लगे से ही लगे भाग जा, हमरे लगे दुकान चलाओ। अरे, काव बताई, कुछ समझ में ना आवत बा। एक तो सावन भादव चलत बा, बड़े बुजुर्ग कहत हैं, भैया सावन भादव में सुग्गा चिरई उपवास करत हैं। अब हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, काव करी एहमे। जाई देखी, हमार दोस्तवा कौनो बिजनेस बतावे करेगा तो उहे कई डारी, और उहो बिजनेस 10, 20, 50 रुपया में होए के चाही। 100 रुपया, 200, 300, 280 रुपया धरे है। का बताई, हमरे दोस्तवा फोन करे रहा, कानी कहाँ बा, उतौ नहीं। हाँ मंगू। ठीक बा। का हाल चाल बा? ठीक बा। यार, हम तोहरे लगे आयन है। हाँ, तब बतावा। गोड़वा में खजुआ देबे। यार, वही जंगलवा झलिया में की आयन है। जान ले भाई, अत्तत अत्तत मसा काटे हैं। उतना बड़ा बड़ा मसा? हाँ यार। अच्छा बताओ, का करता है यार, ये मच्छर अच्छर छोड़। यार, आए रहे न, चली कुछ बिजनेस कई लेई। तुहे बताओ, कौन बिजनेस करी हम? तू कै रुपया बात हो गई? 285 रुपया बा। एक बिजनेस याद आई है। का? चल ठेकवा पे। हाँ, सारे ठेकवा पे चली। ते तो दरुइया पीबे करत। अरे भैया, दरुइया पी ले तो धंधवा कैसे करबे? अच्छा चल ठीक बा, अगर टाफी गोली बिजनेस करबी तो ओमे 2-4 रुपया फायदा मिले। हाँ यार, बिस्कुट धइली, नमकीन धइली, टाफी धइली, जियरा धइली। जियरा का हो? अरे, जौन चाहिए हम बोर बोर खाई जात। अच्छा, जियरा, जीरा ना, जियरा। उहे, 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 उहे। अच्छा। चला फिर सौदा वौदा लाई जाए। चल तो बाजारे। बहा ले, एक जनी सबेरे सबेरे पता ही ना रहत कान कौने इलाकन चला जात है। खाता ना यही कि घर ही कुछ टहल वहल कई लेवा करे। काम ना बूते का, हमेशा टहरते रहत है जब देखा तब। यार, तब तो सामान वामान लाई ले। लाई ले है भैया सामान, अब करब हम दुकान। यार, पार्टी उल्टी दे, हम का ले, पहले दे खाई हम। अरे यार, वही बिना बोहनी न बट्टा खरारा तीनों जून। अच्छा, चल, चल। अरे राजू, पहले दुकान लगाई ली के बोहनी कराई दी। अच्छा, चला भाई, तो दुकान लगा, भाई हम आई थे। ठीक बा, जा। No, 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 no. अरे, कहाँ? कहाँ, कहाँ? अरे, रुक जा, रुक जा। हम तो कही, हमही चुलकुकुराई मेहररुआ करत हन का, हमरे सबका नाम बदनाम बा। और तू चुलकुकुराई सबेरे से करता है। अरे भगवान, कौनो काम से गए रहन, काट के तो बहाई लिहू। काट के तो बहाई दिहू, राखी आवत बा, बता, बता, नैहरे जाए के बा, कमाए धमाए के ना चला यहीं। सही लागत हमरे जान ले हाँ। वही व्यवस्था करे ताई, सौदा लेके आवत है, दुकान करवैया है हम। अच्छा, केथक दुकनिया करबे? देखा दा सामान मता। अरे, मार गिराई दू, कहा दिया दुकनिया के सामान देखाई। अब दुकनिया करब त आइके देख लिहू, तू सेठाइन बन जाऊ, हम सेठ। ठीक बा। अच्छा, चला अब रोवा वोवा ना, चला तू दुकान लगावा, अब हम आवत है, ठीक बा? सामान वामान निकाल लेहे है। अब एतना बिंगो टेढ़े मेढ़े लेहे है। ये अब सारा सामान जल्दी जल्दी सजाई दी। आई ले लो पान सुपारी, नमकीन, बिस्कुट, साबुन, तेल। ले लो बिस्कुट, बिस्कुट, साबुन, तेल। अब दुकान खोल ली है, अब हम बन गए सेठ। हमार मेहररुआ बन जाए सेठाई। अब हम ना मारा जाब। नाई जौनी बार साई दुई कुचरी यहर देत रही, दुई थप्पड़ यहर देत रही। यार दोस्तवा दुकान धरी, सबसे पूछबे न कि इनका कहाँ गए साला। दुकान तो कई लिहे है। का बताई, खरीद के पैसा में लाए है ना। अब एका जब खाई तो बड़ी मजा आवत। क्यों रे? हाँ हो, दुकनिया तो बहुत निक्का लागत बा। ए, ई का बा? ई बिंगो टेढ़े मेढ़े। हाँ, सही कहा था, एकदम मनपसंद दिया ना। हाँ। देख ले एक बार। देख ले। अरे दुकान धरे ही, देखहिन ताई धरे है। जानू। हाँ, सही कहा था। अरे, बहुत निक्का ही बा। छोड़ के एका पकड़ा था। हाँ। ई का करती है, का द्या? एमे पैसा। सामान मनपसंद है। अरे, देखे कहे रहो तू खात यह। ये तो खाई लेबू कुल दुकानी सहित हमार। एक ठे और दे दे बस। अच्छा, तू ऐसे जा। और जानता है, सामान तो ले आया है, लेकिन अपने दोस्तन जौन बेवड़ा दोस्त है ना, उनका फ्री में ना दी है, ना दुकानिया टूट जाए। अरे, जब तुमसे दुकानिया बची रहे, तबे दोस्त लोग तो है। चीखत रहे, देखी नीक बा सामानवा कि ना, ना सब कोई उनके दुकान सामान ना नीक बा। ठीक है, जैसे जान ले हमार कुल चला जाए तब तो। और जानता है, उधार एको पैसा न दिहा। अब जानती है, ई नमकीनिया ना, हमरे देखे मुँह में पानी आवत बा, लेकिन खात नाय है, बेचे के बा। हाँ, खाबा जिन किया, हम नलका पर से एक डल्लू पानी लाए देब, ठीक बा, पी लिहा। हाँ, जा पानी लाओ, उहे पी ली बस। जा तही लेके आई था। और उधार दिहे ना केहू को, ना दुकान टूट जाए। अब दुकान टूटे के कहत यहाँ। जब ये नहीं आई है, चार ठी एहमे से खाई ली है, करर करर, दुई ठी एहमे से खाई ली है, दुई ठी एहमे से खाई ली है, दुकान चले ऐसे बड़ी बनी है। का बे, दुकनिया इतना बढ़िया धर के ले? हाँ, दुकान बहुत बढ़िया धरे है भैया। मैं तनके सुरती के खवाए देती। अरे, ई सुरती उरती भैया, ई खवावे वाला सिस्टम ना है ना, जाने। अपने लगा वाली चोरवाई लिए थे यार ते। सुरती उरती ना खाई था हम। अच्छा ही बिस्कुट वो खवाए देते हैं। अच्छा भाई, भाई, 2 रुपये के यार। 2 रुपये का? हाँ। क्यों रे? ले, तै हमार दोस्त है, तो का ताई हम भाई खवाई देब, तै हमरे साथे गए रही खरीदवावे सामान। अच्छा। हाँ, ले, खा। पहले तू खा, ना जान दुकान ला। पे पैसा दे। नाही यार, तू हमार दोस्त है, तुमसे पैसा वैसा लिखा। लाई ले। खा ले। क्यों रे? नीक बा बे। का हो? का बा? कहे रहे उधार ना खवाया ना, तो अपन दोस्त पाए को खवावे लागा। हम तो उठे टेंगू पे टेढ़े मेढ़े ले लिया, कहे दुकनिया टूट जाए। ले, वही खा ले। नहीं, हम खाब ना, पानी ले आ रहे ना, चला अब खाए के बने कब्बा खवाई तू है। खवावा कहे रहे नगद एकदम न दिहा, उ नगद दिहा, उधार न दिहा। नहीं, पैसा दे हमें, हमें खवावत बा। अच्छा। पैसा देबे ले, तू खाई ले। तब तो खावे करम। जा अब तू घरे। जाई? हाँ। बड़ा मजा आवत बा ना? तो जा पानी पी जा। यहीं बोर खाई जाए। और ले। No, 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 no. खा दे। अरे बे, हम लेबे। ये तो बूड़ गया। का परब बे? कहाँ? जहाँ देख तो भूमसारा निकाल ले। निकाल पी ले। तब ले बे पैसवा। पैसा वैसा ना दे यार, तैसे हमार जिगरी दोस्त है। जिगरी दोस्त है, जिगरी दोस्त है। कहाँ भाई पैसा, पैसा, पैसा ना दे। एक तो किंग मारी, खोले, मोरे पे ना दे, ना दे। भागा दी ना, मुंह मारे। अब तू दुकान ना देखबे, चल के घरे टहल करा। हम दुकान एक में मार तू, और तू ऊपर दे दे। हमका नैहरे जाए के बा, आओ। यहाँ डाल लिया। पानी वानी, पानी वानी कुछ ना दिए बा। यहाँ डाल लिया। चल भागा ऐसे, तू दुकान के लगे से ही लगे भाग जा, हम ही ना दुकान चलाऊ। वो खाता है? अरे, ना खाता है, ना खाता है, रुक जा। का कही, हमरे जात मान कुल बिस्कुट खवाए दे, राइफल वाइफल तो ना खवाए बा, नाही तो वो 5 रुपये के ठीक मन कइ दे हो। अब हमहिन बेचब, या जान लेइहैं। नगद का इनकार नहीं, उधार का व्यवहार नहीं। अगर जे आइए ना, नगद ही दिया भैया, उधारी ना करब हम। अरे सुना, वही कौन सीधा करेगा? अरे तू पाना है, तबे तो हम कहीं अबे दोस्तों यार। कहाँ चलावत है? No, no, no. Oh, no, no.